वोटवा ना दे, ठीक बा? तोहरे ही तोनिया पेलब गोलिया ना। ए प्रधान निपोर, ये ना बंदूक तोरे गड़िया में डाल देबे। का तू समझा? तोरे प्रधान ना आगो पीछे घूमत रह, समझे कि नहीं? सार कुछ मारे। अच्छा, 20 लाख खर्च को ले ले। अब की जीत जेता पाओ घरे। अरे सारा बहुत दोख आपकी पूरे घर दूसरे के पट्टा काई देउ, का जान ले। आपकी वो ओसे ठीक बा। अच्छा, ई बतावा, ई बतावा, हाँ। ई ना हम ओकरे ओरी ना, तोहरे ओरी है। हाँ, सही की है। अब तोहरे पूरी समर्थन ऐसे ऐसे गाँव में दारू मुर्गा जिन बिचे, हाँ। दारू मुर्गा बिचबा तो विकास ना होए। लेकिन थोड़ थोड़ मिल जात मुर्गा। ये तो यार, दारू मुर्गा बिचत विकास होत है। काकी तो पानी मार पड़, अरे, अरे, बसवा जी का है? काकी से भेंट अखबार करत रहे। अरे तो तोहार दादी हैं, काकी उनसे भेंट अखबार हम करत रहे तो। मेरा या है, ये धरो, हैं? कुछ ना, हाँ, ये धरो, मैं एक दुआ चले जाए, तो ठीक है। आज बात तो दिखाई नहीं पा रहा। ठीक है, ऐसा प्रधान ना देखे, छिनरा। बानर यस। का ओका पेल दिया रहता है रे, रहाई देते। अरे इनका ऐसन मार मार ना, अपने बनाए है, अपने घर दुआर कुल बनाए है, अब केहू कॉलोनी तक ना दे। ओटवा मिले। हाँ? ओटवा मिले। ओटवा, ओटवा जौन बा ना, अगली बार खर्च के रहे, अब की बार जौन बा ना, सोझे न दइहे, टेढ़े अरे, दइहे। ये पी लीजिए, तू घबरा आज, ओटवा हम लाई लिए राज। गाड़िया में गोली मारी। मार के लिए। ओटवा घबरा ना, ओटवा तो लिए हम। हाँ, ठीक। पहले गाँव में चला प्रचार करे, ना, अगर ना माने, दबंगई से ओटवा ले। दबंगई से वोट लाइन जाए। दबंगई से हाँ। वोट। चला, अब चली पहले। चला? हाँ। चलता रही, देखी मंगरुआ का हाल चाल बा हो। हाँ यार, वो उन्हन बेचारे पुरनिया मनई हैं। गरीब मनई हैं, चला देखी उन्हन कम से कम तसल्ली कुछ देई। हाँ। अब की ओटवा लेई उन्हन से। हाँ, चल। देखी अरे धरू, मिजवावत है, हम नहीं पता है बेनवा। अरे बूढ़ा हमका थई, अब बूढ़ा ई बतावा, प्रधानी चुनाव आवत बाटे। अरे धरू, पहली बात ये सुना, तोहरे बुढ़ाई बेरा जवानी छाया बस गोड़े मिजवावत है। तो कहाँ पतोहिए बोला मिजाए ले। अब पतोहिए से मिजाए, तू कहिए काम में आई? अरे सब दिन तो करे तोहार। अरे सब दिन कभी का पतोहिए, अबहिन जरा से कुछ हो जाए, गांव देश जनता है आजकल बूढ़ा। तो चार चार पैदा करवा दिए, तब तो है हमसे तू। वो बुढ़ऊ, कालीपुरी में चार चार पैदा हमार कमर तोड़ डाला, अबहिन तो बोलता हूँ बाड़ी बाड़ी। अरे बूढ़ा भाई, अगर ना लड़के पैदा करो चार चार पाँच पाँच ठे, तो भियान के भाग जा तू। आज के जमाना देखते ही हो कितना खराब बा। यही के मारे हम सोचे ढकेले रही, ढकेले रही। अरे धरू, अभी कोनो प्रधान वोट ना देबे, एका जान लिए। ना दे बूढ़ा, हाँ? तू हमार हो। ना, वोट दे ना, वो हैया धरे जब आई हैं, तब वो चाप के ले चला जाई हैं, और हम मड़ई में जरे थी। आवे दे बूढ़ा, प्रधान अब की आई है, हमका पूरा कॉलोनी चाही और पूरा एकदम लैट्रिन बाथरूम पूरा व्यवस्था, तोका बूढ़ा हम रचो तकलीफ न होए दे, तू हमरे साथे हो, हमार अर्धांगिनी हो आधी, हमार आधी शरीर हो तू। वो दलालवा है ये धरा काव दे, वो है धरा जब बात मेहरा है, तू तो मेहरा, मेहरा कह जाला, जा मेहरा, मेहरा, बुढ़िया के चुकु चुकु लखत है। बुढ़ियो को लगा था वो? नहीं, जब बात हमें कहा था, बूढ़ा बड़े टाप लगा था। तो तू घूंघट ओढ़े रहा करा, प्रधान उधान के लगे। ना लाल लिपस्टिक लगा तैयार रहे थे। तू आवत है इधर लगा, टुकु टुकु लगा। तू तैयार ना रहा करा ओकरे सामने, प्रधान उधान आजकल के छिनरा है। वो सारे वोट कम मांगत हैं, ज्यादा बूढ़ी बूढ़े के लखत हैं। ओका है इधर हम दोबारा ना दे। नहीं आए। हाँ, हमें दोबारा नहीं बूढ़ा, तू टेंशन नहीं ले, रच्चा दबावा है का, बहुत थक गई हम। बूढ़ी है, राजू के तो कम से कम हाल खबर ले जा। इलेक्शनवा में नहीं सबे देत हैं। हाँ, हाँ। हाँ, उन्हें सब वोट वही देन, तब जीता रहे अगली बार ये। दादा जयराम। कौन आए रे? दादा जयराम। अरे प्रधान, अरे बाबू। दादा ऐसन बा। अरे बाबू, बैठा, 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 बैठा। हाँ, बैठा साहब। बैठा। प्रधानिया के चुनाव फिर आए के बा ना? हाँ। ते ही मारा आए है जौन बाटे। हाँ, अब प्रधानी फिर आए के बाटे। 2027 में प्रधानी है, अब फिर चुनाव लड़त ही हम। अगली बार प्रधान भर रहे ना, तब 26-27 लाख रुपया खर्च के रहे हैं। गाँवा में मुर्गी, मुर्गा, दारू इतना बांट दे रहे ना, इतना दे दे रहे। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ। देहे के बाद, हे दादा, दादा, हे। सुना। करे पर दादा, सुना। का दादा? अरे प्रधान, ऐसे ऐसे मनई लेके चलबा तो हम काव करब हमें? ए, शांत रहो, ए, खड़ा हो। बुढ़ऊ, ई मांगत कहाँ काफी देबू? काफी? काफी ओटवा ले दे, के दे। नहीं, नहीं, हाँ, हाँ, ओटवा, अरे ओटवा। हाँ, हाँ, ओटवा कहेन, ओटवा। अच्छा, ओटवा। हाँ, और कौन बात ना कहेन, हमार बॉडीगार्ड हैं। अच्छा, अच्छा। बॉडीगार्ड। जैसे बूढ़ा हमरे कम सुनाथिन ना। हाँ, हाँ। वो कम सुनाथिन अब। दादा, अगली बार इतना खर्चा कइ रहे ना। अब खर्च कइ, जितना खर्च कइ रहे, 25-26 लाख रुपया खर्च कइ रहे हैं। एको पैसा ना दे, एको पैसा, इतना पैसा दे। कुछ ना रहे, जौन खर्चो कइ रहे ना, वो अपन वसूले है। बूढ़ा हो। वो जौन आए है, पहले आपन बनाए है। प्रधनवा कहत बा, हम आपन पैसवा कुल वसूले पिछली बरिया जो बिताए रहे का। केका हो ले रहे हैं? अरे, यही मारा कहे कि इलाज करवाए दे तोहार, हम तो तोसे परेशान होइ जाए, कसम से का। अच्छा, नहीं का, का। दादी, तो परेशान रहा तू का? इधर में कैसे कहा था, साँड़ है, फिर कहा बहू ले रहा, ई प्रधान है, छिनरा। तो प्रधान। हाँ भाई। राजू काकी कहत है कि हुले रहे, कब तू हुले रहे काकी को? अब भैया तू हुले रहा हो, हम तो ना जाने। तो ए, का तोरे गाड़ी के पीछे घूमत हाँ। है? कैसे काकी को बोला तू? काकी तोहरी कम सुनाथिन, थोड़ किनके इलाज, प्रधान हमार तो एकदम मार देहन, उजर देहन। अब बूढ़ा हमरे थोड़ा तकलीफ में है। अब इनका लायक ए दादा, बाथरूम, ए दादा, अब ए दादा। जात है। हाँ। अब की बार ओटवा देबा कि न देबा? ओटवा तो हमरे बूढ़ा जेका कहिए, बूढ़ा ही सब अब जान ला दारू में है, नहीं है। आजकल मेहरारू बसे में सब रहत है। ए काकी! अरे इधर हम वही लगत है, कहाँ चला था? कहा थे बुढ़ऊ, हम पियलब तो कहीं बंद। कहा था कल सुनत कि नहीं काकी? अब जब नरियावा तो सुनबई करिहे बूढ़ा हमरे। काकी! ये धरा का नाम कहाँ चला था? हम बाहर सही जा रहे। अरे, अब की ओटवा देबू? हाँ, ओटवा दे, दे बच्चा दे। प्रधान अब की तोहका देइहे एत्ते एत्ते गोल गोल। ई है ये धरा प्रधान लात गोल गोल दे। ये दे प्रधान हमरे। दादा, अब की बार जौन बाटे फिर चुनाव लड़ा भाई। लड़ा बच्चा। ओटवा दे है। लड़ा बुढ़िया बा, हमरे बुढ़िया के हमका बहुत तकलीफ बा। हाँ, हम बुढ़िया के भरोसा रखे थे। हाँ, तो बस उहे जौन का होई, कुछ बात समझा। बूढ़ा अगली बार काम ना कर पाए, लेकिन अब की बार कमवा करब हम। ये दारू तो हम काम करवा है नहीं। ये होए तब तो जो है कि काम कर, कौन काम करे मेरे? हाँ, ये दारू तू काल दिए बा, जब हुआ तब देत रहा था। अरे बॉडीगार्ड, अरे बूढ़ा है, अरे, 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 बूढ़ा, बूढ़ा। चाप के मार दे तब सारे आऊगा। गंदी गोली मार, मार। दूसरा पैसा तो का ओटवा ले गए न्याय? ओटवा ले, का हमरे प्रधान को मारत है? अरे, हमरे बुढ़िया कम सुनत रहे, कुछ गलत बोले हो, का जाना हम, एक तो बुढ़िया हमार नहीं नबेल बहन, लागत नहीं देबे, खिया पिया तैयार करे रही थे, कहा हे, हे, माता जी, हम जवन बोले हैं ना, कौआ फूंक मार दे, तुम्हारे ना दिक्कत होई होए। हम जवन बोल, तू समझे न पास, तुरंत एक लात मार दूँ, वो हम उल्टी ये, हम ई कहा है प्रधान? हम ई कहे हैं कि अब की जौन बात है, अगली बार कुछ ना कह पाए, लेकिन अब की बार कुल करब तोहार। काकी, हमार करब, काम करब। ए तोहार काकी, करब। अच्छा, अच्छा। लात मारत हूँ का तू? का कहा कहत रहन बुढ़ई? अरे बुढ़ऊ समझे ना, हमें गलत लाग गया, थोड़ा कुछ बुढ़ा बेरा हमरे ताव चढ़ गया। अच्छा, संभाल के रखा, महू तो मैं टाइट है। अब प्रधान है, इनने सारे लूट लेई, महू तो हूँ मिलके। अच्छा ठीक बा प्रधान, चला, हम तोहका दे। अगली बार ना कुछ कर पाए रहे, लेकिन अब की बार कुल करब बूढ़ा तोहार, कुल कमवई करब। हाँ, कमवा करा, हमार जिनकी, हम जिनकी, कमवा। अरे, 13 दिन के बाद कमवा हो गया। आ, 13 दिन तेरा ही उतनी महूर को आटा देगा तेरा ही। प्रधान। 13 दिन। जैसे 13 दिन, 10 दिन, ये अंडा उंडा पा जाए और कुछ बड़ा काम क्यों ना हम, कर पाए? तो ना भाग जान, भाग। ना, दादी, दादी। इधर से राती पेंडा पारे हमारा। दादी, पेंडा पारे हमारे। हे, हे। चार गाँव बसाई ले। दो चार बसाई रख ले। एक समझे हम। ए, काकी, पहले बतिया तो समझ। वो हमार बॉडीगार्ड है। पहले समझ। इन्हें मार काटे हटाओ, है को वोट दे। हाँ, वो हमारे बुढ़वा, हाँ। है को वोट दे दे। बुढ़वा तो कैसे, मार, मार, मार। प्रधान अपने बॉडीगार्ड समझा ले। अरे, अरे, क्या बताए, उ साला खुदे जौन काकी से समझत नहीं है, समझत नहीं है। बॉडीगार्ड जैसे तोहरे गौवा में मंगरू रहे, स्विच ऑफ होइए, तो उनका ही पेंडवा कहाँ है? निमाहुर तो पारू, छोराऊ कहाँ तोहार है? बासा तो, तू मौसी, मौसी के है जा, आवाज राही ले जा, हे, बात है, हमार वोट बनवाया है, खराब करत सन। साथे साथे बॉडीगार्ड है हमार। उहे तो करत है, वोट बनवा चाहे, जौन बात अच्छा, हम बोल रहे हैं। वोट से बात हाँ, कर। हमसे कहे जरा बोला। हाँ, बोलो। घटावा, हम जाते हैं घरे में। हे, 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 काकी। प्रधान। हमारे बात के बुरा जिन मानू। अब की वोटवा देहो, ठीक बा? अब की वोटवा देहो। अरे, वहाँ दुकान नहीं पूरा लइका सटाए जात हन हमरे। अरे, वो हमार बॉडीगार्ड है ना, वो और कट्टा बंदूक लेके चलत हो साथ में। साथ हो तो नहीं, तो हमारा बोले काकी, दादा, जान से पार जा, जा, हम तोहका वोट दिवाए, और लेकिन अपने बॉडीगार्ड के समाज के रखे, हमरे बूढ़े के ऊपर केउ नजर डाले। नहीं, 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 नजर नहीं डाली। हम खिया दिया, हम टाइट करी तो बुढ़ाई जाए। भाई, बस, हम बाटी। और जौन बूढ़ा कहे ना, ओका वादा करियो। वादा हम करब ना। ठीक, जाओ। दादा, इतना ना घमंड कइल मेहरारू को। मेहरारू में कुल ही आटा है आज के युग में। ये तब उल्टा सीधा हमार वोट जिन बिगाड़ा कर। ना, दो चार थप्पड़ मारत नहीं हम। हमार वोट ना बिगाड़े। हमको लागत बाटे शंका होत बा। मतलब? अच्छा, अच्छा। ए काकी, चल सही। खुशी रहा। जा। खुशी रहा बचवा। खुशी। दूधो नहा पूतो फला। जा। हाँ, देव तोका। दादा। जा। जा। चलते उठो हमारे। जा प्रधान। ठीक बा। जा, जा। हाँ, हाँ, ठीक। काकी, प्रधानी मार पड़। अरे, अरे, बचवा जी का है? काकी से भेंट अखबार करता रहे। अरे, तो तोहार दादी हैं, काकी उनसे भेंट अखबार हम करत रहे तो। जा, जा, हम उनके घोड़े मूड़े गिर लिए। दादा, एक काम बताई। हाँ। एक बात बताई दे। बताओ बच्चा। तो राजू बुढ़ाई गया है, काकी तो भाई जवान है। अरे तो वो फल फूल लाइत खिया थी, मारा टाइट रखे है उनका। मतलब चाप के खूब खियावा था। बुढ़ऊ के फूल बा। ए। अरे जैसे प्रधान कुछ कहत रहेन हो, हम समझत रहे। ए प्रधान, खियाए पियाए से तो आप जिन बिगाड़ा। हाँ? बन के वोटवा बना रहा है। एकरे पहले तो प्रधानी में छिनरई करे रहे हैं, लेकिन अब छिनरई ना करब। वो जिन करा। हाँ, फुसुर फुसुर लगाए हैं। का जानी का दोनों समझत हैं, हमरे खुदे ना समझ में आवत बा। गर्दन मिले हीरे, बंदूकियों हेराई जाए कोई। दबंगई से आवा। 2 मिनट, 4 मिनट, 10 मिनट। ए, चल थे। जा। नमस्ते। जा। अब भाई, और जाए बाटा, हाँ, जा, जा। आवा। बाय। टाटा, बाय, बाय। आवा, आवा। ये धारा बाय। भाग गया नहीं, माहौल बाटे ना, वो जिन लाए मारा। कहो बूढ़ा। हाँ, बुढ़ऊ। तू इतना निक लागत हो, देखा था, बाटी गढ़वा प्रधानवा तोहका चपक लेत रहे। तो हमका हाइये धरे, तू उन्हें पता तू ना आया है? अरे बूढ़े, का बताए, बूढ़ा मारू करे, ये मरे मार बच्चे धनिये सरक गए। अरे बूढ़ा, अरे। और बाटू बोला, साहू नान बच्चे धनी नरवा खरीद तो हाथ। अरे। निक लागो ना? नहीं, एकदम। पहन ले। एकदम ब्यूटीफुल लगे। हाँ, बहुत निक लागल। हमें खरीदवा दियो तो। मार दा, ऑनलाइन मार दा, कौन दिक्कत है बे? ठीक बा। उसे प्रधानी ये चलते ही बाटे, का जन प्रधान कुछ पैसे वैसे दे दें, तो का, ये मैं का डेढ़ खरीद दे। सही में? हाँ। हाँ, तो सही रहे। टेंशन जिन ले, प्रधान नहीं कहते देबे कुछ हो, तो ओटवा लिए भी करबा खाली। और का? प्रधान चला देखा, मजरू घर आ गया है। हाँ यार, चल ठीक है। क्या भैया, नमस्ते। अरे भैया मजरू, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। भाभी, हाँ? जा, वोट मिल जाए, जा। हाँ, ठीक बा। और वोट हम तो ना देबे, जा। हाँ? ये वोटवा दे। अरे हम है, अब दिक्कत है, जा। भैया ला। अगली बार इतना खर्चा कहे रहे, कुछ ना कहे गाँव में। अब की बार एक्कौ रुपया ना खर्चा करब, कुल आपन हम बनाए है। अब की बार तो वोटवा सोझे ना दे, ठीक बा? तोहरे ई तोनियम पेलब गोलियां ना। ए, प्रधान निकोल, ये ना बंदूक तोरे गाड़िया में डाल देबे। हाँ, तू समझा, तोरे समझा प्रधान ना, आगो पीछे घूमत रह, समझत नहीं। मारे इतना गोली ने, चुतरा छतरा गया तोहार। प्रधान, का? अरे मेहरारू फलकम लिया जिन। ठीक बा? ना जवन धमकी दे बा, हकीकत होइ गया। तोहरे मेहरारू का आवाज हम सुन ले। सुन लिया? लेकिन आवाज सुन ले, लेकिन ई जौन चीज बा ना, ई आवाजियो बंद कर दे। काम ना करे। आवाज नहीं बंद करा, बंद करा आवाज ना, तू भागिन जावे यहीं से। ए मजनू, सुना। का बा? तू जिन बोला, तू शांत रहा। अरे, ओ छिनरा हो, नहीं तो आवत हम बेच। प्रेम से कहा तई। का कहा था? मान जा। अरे, हम तो कहा थे, दे भाई, हेलो। तोरे हाँ। ना, तो बात है। ओटवा दे दे। यस कहावत न दे। तो ऐसे देबा? मतलब दबंगई चलबा? हाँ, हाँ। दबंगई छोड़। वो दबंगई तो बार, हम डाल अगली बार खर्च कह रहे, लेकिन अब की बार दबंगई छोड़। हाँ, ठीक, ठीक। ना मारत तो नहीं, छतरा गया। बस, बस, बस। ठीक बा? हटिन जाया, कमाई थोड़ी। जा, भाग। अगर ये राजू प्रधान इनकर जिंदगी चाहत हो। अरे, अरे, दे, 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 दे। चल, आओ। उठवा दे। ठीक बा? चल, भाग, चल। बुला ले। हाँ, एका ध्यान दी है, एका। चली भैया, देखी हमारे घर हम बाव कि नहीं क्यों। ए महाजन भाई, ए, सुना, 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 सुना। हाँ भैया। नमस्ते। नमस्ते भैया, का है बोला? और भैया, हाथ में मिला ली। भैया, देखा कि हम बहुत गरीब है, बहुत औलाद ना है, हम प्रधान लड़त है, वोटो दिहे तू। ई कुल का लेके घूमत है? जैसे लड़के मिल जात हैं, लड़के मांगत हैं, कुछ चीजी उजी खिया देते हैं, प्रधान लड़के भैया वोटवा देवे। अच्छा, लड़कियन ज्यादा सेवा पाती करते हैं। लड़किया भगवान के रूप होत है नो। हाँ, ये तो बात बा। वोटवा देवे कि नहीं भैया, पहले तो। काहे ना दे? अरे, काहे देखा, ना? हम ओकरे खिलाफ लड़ते हैं, प्रधान दबंग। अरे, ऊ प्रधानवा की? हाँ। तो सरवा बहुत दोख बा। हमसे पहले चला आए। अरे, हम तो ही अपने मेहरारू के साड़ी पसंद करत रहे। आज सरवा कहा था कि कहो वोटवा देबा कि ना देबा? हाँ। अरे, हम कहे काहे न देगे वोटवा? हाँ। बतावे लागा, इतना रुपया, 26 लाख रुपया खर्च करे, ई खर्च करे है। हम कहे तब के खर्च किए, कुछ देबे की है। हाँ। लेकिन अब की का तू चाहत है? हाँ। तो कहे नहीं, अब की देबे करब। हाँ। हम कहे प्रधान, हम कहे प्रधान हो, हम कहे एक ठे मेहरारू के अपने साड़ी पसंद करत रहे। अच्छा। दिखाई? इहे साड़ी ये रहे। बहरहाल भैया, लेकिन हम तो सुना, ना सुना, सुना। अरे, पहले बात ये सुना, इहे पसंद करत रहे, हमके 1000 रुपया दे देता, ये अपने मेहरारू के साड़ी दे दी। हाँ। जाना? हाँ। ये सरवा रोबाइल है, कहा ये बंदूक से मार दे पूरे। अरे, बतावा था ये। अरे, हम देख मारे, हमारे भी कुड़कुड़ी काँपत रहा तो का देखे पे, लेकिन ओकर खिलाफ लड़ब हम। लेकिन यार, चौंक ले लाग, हम भाग गए घरे में। ओकर वह नलवा देखे में डर लागत हमरे। तब कैसे प्रधानिया लड़बे? पीछे पीछे खड़ा रह, जनता आड़े ओटवा दे। हाँ, हम तोहर एकदम पूरा सपोर्ट करबा ना? बिल्कुल। चला साथ में प्रचार करा खुल के। ये लगते हैं? हाँ, तुरंत चला। अच्छा, मलकिन से कह दी, हाँ, बोल दे। यही बोल दे। ए, आवत है हो, ओ, कानो भैया पड़ोसी बुलाए हैं, और क्यों प्रधानी लड़त हैं। हाँ, उन्हीं देब आपकी, उनका स्वरूप न देब। चलाओ, चली। साथ चली? साथ है तो। सारा इतना गर्मी होत बा यार, लाइट वही एकदम कटी बाटे। कुछ समझ में ना आया। एक ठे कूलर बाटे, जने का जने कहाँ कब से निकरा है। एक ठे कूलर बिगड़ा बाटे, सुलगा बाटे, इन्हें कहीं ला बनवा नवा दे। आज नहीं तो आज को करम उनके बाकी लगाए हम। आवे आज हो। का हो? का हाल बा? अरे का भा, आई गया तू? हाँ, बहुत तेज, बहुत तेज गर्मी लगा, कोर बाल क्या होता है? कोर, तू कोर बाल का करी, हम ना होगा। ये कूलर सोलगा बाटे तो कूलर ना बनवाई सकता? अरे तब इतना तेज गर्मी लगा, तोहरा समझ में आवत बा, हम कोर बाल क्या बताई? भाई बेस गर्मी लाग बा, हमरो गर्मी लाग बा। तोहरे गर्मी लाग बा? हाँ, और का? हम ये के आग पहुँच गया हन, बोलला ला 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 बलावत हन तोहका। लैला। केस लेके का लेला? अरे लैला। अरे प्रधान। देखा हो प्रधान जी? कैसे नमस्ते किए? अरे, आपकी चुनाव खड़ा है भैया। प्रधान जी फिर। हाँ, आपकी फिर लड़त है चुनाव। अगली बार लड़ा रहे और आप सब जिताएन हैं। अब खूब विकास के है गाँव में। तोहार जौन काम रुका होए ना, वो कुल कमो तोहार हम करवाई देबे। कौन काम कराइबे तू? तोहार अगर कॉलोनी न बनो हो तो कॉलोनी हम बनवाई देब। तोहरे अस प्रधान ना हम बहुत, जैसे पछली बार आ रहन, कहन तोका घर बनवाई देब, कॉलोनी दे देब, लैट्रिन बनवाई देब, उन्ने हइये धरन कभो देखाई ना आपन जब से वोट लग गए हैं। अब की चोनियारी सन आए हैं, हमार मकान बनवावे आए हैं। तोरे अनहरी पे लेबे का देखात बा तोका कॉलोनी बनवाउबे? तू रहे दे, हमें कॉलोनी बनाओ, ठीक बा, हमार खुदे मान से तू महल बनवाए बा। कॉलोनी ले अरे, मतलब, ये सब पात्र ना हो, ये सब गैर पात्र हैं। किस आत्र पात्री का भाई, हमें पंडित वंडित ना है जो नहीं आत्र पात्र ही रहते हैं। हे हैया धरू, तू छिनराई आई है, हैया धरू, हैं? हैया धरू, मैं एक दुआर चले जाए, तो ठीक है। उठा, आज बात तू दिखाई नहीं पा। ठीक है? ऐसा प्रधान ना देखे छिनरा। बानर यस। का ओका पेल इडिया रहता है रे, रहाई देते। अरे इनका ऐसन मार मार ना कि दिखाई नहीं पड़े। आवा, आवा, सारे वोट आने आ रहे हैं। आपके साथ कुछ किए रहा, अच्छा 20 लाख खर्च को ले ले। अब की जीत जाता पाओ घरे, अरे साला बहुत दोख आपकी पूरा घर दूसरे पट्टा काई देवे, का जान ले। आपकी वो वैसे ठीक बा, अच्छा, ई बतावा, ई बतावा, हाँ। ई ना हम ओकरे ना तोहरे ओरी है। हाँ, सही की है। अब तोहरे पूरी समर्थन ऐसे गाँव में दारू मुर्गा जिन बिचे, हाँ? दारू मुर्गा बिचबा तो विकास ना होए। लेकिन थोड़ थोड़ मिल जात मुर्गा। ये तो यार, दारू मुर्गा बिचत विकास होत है, एक गाँव मिलत, कॉलोनी मिलत, दारू मुर्गा बांटे रहा, 26 लाख खर्चे रहा, घरे घरे बांटे रहा, साड़ी तक देहे रहा, ओकर बाद कुल ले ले। चला, थोड़ थोड़ वाली बात जा, चला पहले लड़कियन का ये टाफी बिस्कुट बांट के माई चाची से गोड़ धइली सब। अरे नदी गाड़ू, चला। झगड़ा करें। देखी, प्रधानक जाति तुमसे झगड़ा, हमें भाई सोइस बनावत है तू। तू ज्यादा चीज बोला, तोहार पकड़। अरे हे भैया, हे लाला, हे भैया, हे। हाँ? ई का होई? का बा भौजी, ये का होई? जाने के फाड़ पेरेन। तू के है? प्रधान लड़त है, वोटवा दिखे आपकी। ए जने प्रधान आ रहन, छिनराई कर गए ना, वो आइन वोट मांगे। देखा, चीन्हे के है ने, हम ना चिन्हत है इनका। सार छिनरा का जना रे, छिनराई के ना का? नहीं, नहीं, दोनों प्राणी गरमान हन भैया, भाग चला, मारेंगे बहुत। तन के सुन ले। गुस्सा जिन, जाने न पावे कि झगड़ा करत रहे हमसे। ए, बहुत लाला भैया, वोटवा दिहे भाई आपकी। और देखा, हम बहुत दबंग ना होए ना, बहुत गरीब मना, ये गरीब गरीब साथ देत है। पहले तू के है, नउवा बतावा, हम ना जान तोका। तू कहाँ से आया वोट आने? 50 जन वोट लेबे? दुइये जन है, कितना वोट लेबे? वही गाँव समूह से। जैसे दुइये वोटवा बा, वोट और जौन गुड़ आपन चोरा खाए, जैसे वोटा आड़े दे जात है। आड़वा बटन खाली दबाए के बाद जीत जाए हम ना, तो तोहरे सबका जौन कहबा, तो उनका हरदम तो सबके चरण में सेवा करत रहा। बिल्कुल, अब एकदम सही बात। हमार, हम आप सबको जौन कहबा, तो सेवा करत रहा। ये के है? ये हमार सहयोगी में साथे हैं, सपोर्ट मारे, वोट हमार मांगा था। का नाम भैया तोहार? इनका नाम मजनू है। अच्छा, मतलब हम लैला है मजनू? हाँ, इनका नाम मजनू है। जोड़ियो मस्त बा। तू तो खुश हो गया, मगन हो गया लैला मजनू सुनते भरे में। ए भौजी, अजिन करा, देहू जरूर हमें। अच्छा भैया, ठीक बा, वोटवा देब, तू का हमें ताई बनवाइबे? अरे, तो भौजी पहली बार लड़त है। पहली बार लड़त है, आप सबका प्यार दुलार अगर हमें मिल जाए, जवन आप सबका, तो सबसे हम करब। प्रधानवा बा। अरे कुछ करे कि नाहीं, तू गबगबाता ही आए की हो। भौजी, हाँ, जरूरत है। तबे हम ओकरे सपोर्ट में, तू सरवा दोख मनाई बे। तू सरवा जबरदस्ती बंदूक उंदूक हमें का मुँहक लगा पेले चल आवत है, भाई, फोटो दे भाई कि नाहीं? मोर भाई। हे भौजी, फोटो दे। हाँ भैया, चला ठीक बा। भैया दिहे फोटो। अच्छा, ये बतावा, तू कैसे खड़ा है, अपन निशानो तो नहीं बताया को? हमार निशान जौन साया है। अरे मोरी राम, साया वाया के निशानी बताओ, कैसे मनाई दे इनका? तू कैसे दे का नीचे दे दू तुरंत ही। ए भौजी, भैया, बता तोरा हमें से तोरा मत मारी बे। ए भौजी, वोटवा देहू, लेकिन लड़ाई जिनका हम सब चला जा हमरे घर, ठीक है, देखा जिन पर। हाँ, नोट है आना है।